अरे भाग, भाग, भाग। अरे भाग, भाग। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। मारे यहाँ नरक करे यहाँ। का भा तुहका? कुछ ना यार, हमका यार तनिक पिरान यार, का लागत। चला छोड़ा, कुछ ना होए, आवा चला घरे। चला। का बे, कितनी माटी लगाए यहाँ? झाड़ दे यार, एक हाथ मार के। का भाई, ऐंठा तहा जैसे बरारी कीड़ा ऐसे। अरे यार, बहुत तेज पिरान यार। तो एका साथ चल के दिखावा भाई, ना तो लफड़ा कइ देबे। लफड़ा? और का, कोनो बीमारी होए, पता नहीं, जानलेवा होए तो। अब चला, तुरंत चला। लागत है यार, बवासीर। नहीं, नहीं, चला, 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 तुरंत। तो जाना था? हाँ, एक डॉक्टर के हम जानित है, डॉक्टर झुनझुन वाला, बहुत बढ़िया दवाई देत हैं और काम करे सस्ता में। हैं? हाँ, अब चला, चला, तुरंत। अब चला, नहीं। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जाई? चल, आराम से चला लेकिन, हाँ? हाँ, आराम से चला यार। हाँ, चला। अबे ठीक है, दिखा लेता है, नहीं बाद में बिना ऑपरेशन फापरेशन सही ना होए। हैं? और ओकरे बाद बहुत दिक्कत होइ जाए। आई! का भा, तोरे जैसे लागत है कुछ घुसुर जात है, कुछ घुसरा का? कुदाई देहा यार, बहुत तेज पिरान जानता है। अरे यार, ई तो बवाल होइ जाए जानता है। एका चल के दिखाओ तुरंत, चला तुरंत, बैठा, देर ना करा 1 मिनट। अरे बैठा यार, कहाँ हुआ? ऐसे बोरिया लादे ही हम। अब ऐसे चला। चला भाई, ऐसे ही चला। डॉक्टरों का कि हमारे यहाँ 10 बज गया, वैसे यहाँ नहीं। तो अभी हमका दे रही है, अपना कौनो पते ना है। चिल्लाए ना, बता देते, नहीं तो कौनो सुई चाप देब तो निपरुन जाबे। पाँच दिन से रिजर्वेशन करा ले यहाँ, लवारिस लाश हो यहाँ। कंपाउंडर? का बा डॉक्टर? का हाल है? ठीक है, समय में होत कौनो आवे के? अरे यार, जानता है कोयर पाती करे के रहत ना घरो तो। समय से आई खोल दे कर ना दुकान उकान। खोले तो। एके का हाल है? अरे डॉक्टर, एके का बताई? हाँ। मन कहता कौनो इंजेक्शन चाप दी, सुलगिन जाए। ना यार, आज के इलाज हम कहीं दी। जानता है? बतावा। चला आज के इलाज होई। चला, ई बहुत गुर्रात है। कहीं दी काहे कि यो परेशान हो गयो है सर। एका उठावा पहले। डॉक्टर साहब। हाँ। ई सवेरवा से बहुत बरबरात रहन है, एका शिलाजीत के गोली दे दीन। तब ई बेहोशे पड़ा है यार, जा तू रिफिल निकाल रखी। देखा तो हमार मुरान आ गया। चला। आके देखिए। एका रखा हूँ। चला, एका इलाज शुरू करा। ए, डॉक्टर साहब, डॉक्टर। का भा? ओका बाहर बैठावा। अरे बाहर चला, बाहर चला। कहाँ गए थे पथरिया यार? देखा उनका तो छटकी होए। जोर से मारा, जोर से। पकड़, पकड़, पकड़। पकड़े ही, पकड़े ही। इलाज करता है भाई, 11 मशीन खोले यहाँ। मिलिस डॉक्टर साहब? मिलिस ना यार। मिलिस ना, रुका, एक होबे न करे। एक नस और काटी तो। काटा। क्या बात, दिखा नहीं है। निकाल, निकाल। ला था? हाँ। रुई, रुई, चलाओ। अने ले डॉक्टर साहब, रुक जा। रुका यार, रुका। का भा? अरे चेक कर ली ना। करा। का भा डॉक्टर? का भा? यार ज्यादा काट दी। चल बसा। जा। यार एक नस ज्यादा काट दी नहीं। हम जाते हैं, हम ना कर, हम ना कर। अरे रुका यार। का भा? जानता ना कौन डॉक्टर के लगे आया है? झुनझुन है डॉक्टर। देखा था झुनझुनवा देने का। अगर हियाँ जौन मरीज आइ गया कि तो बच के गया कि तो एकदम ठीक होइ गया। या देखा तो भाई, ये तो झुनझुनाई गया। हाँ, बैठा, बैठा। क्या का दिक्कत है तोका? डॉक्टर से बतावा सब। डॉक्टर साहब। कंपाउंडर। हाँ। कुर्सी ला मरीज के दे। नहीं डॉक्टर साहब, बैठ न पाऊबे, बहुत तेज पिरात है। का भा? इतनी बड़ी बीमारी? अरे का बताई डॉक्टर। बैठा, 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 लेटाओ, लेटाओ मरीज। आराम से, आराम से। अरे जब जानता है डिग्गी ऊपर कर लेना। बैठा भैया, बैठा। कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। पूछा का का भा है? का भा है इनका? अरे आज सतवा रहन, कहन बहुत दिक्कत होता है पिछवा। हाँ। तो हम कहे चला दिखा दी, डॉक्टर के हम जानी थे। सलाइन चित कौनो ना खान ज्यादा? पता नहीं का कहत रहन, पूड़ी उड़ी खाए यहाँ। देख ले डॉक्टर साहब। का भा, का भा? आलू पूड़ी चाप चला यहाँ, गांड पिली पिली अब बहाता है। या मैं हम ठीक कह दी ना। करा इलाज। देख ले अपने घर। का भा डॉक्टर साहब? ए यार, आँख नहीं करता। कहत रहे ना, आलू पूड़ी चापे, हाथ गरम आए। हो ना पाए जानता है। हाँ। काम करा। हाँ। दवाई लिख देते, एक रिपोर्ट निकलवाई लावा, तो वही हिसाब से दवाई होए इनके। जानता हो? चला यार, तीसरे मंजिल पे बेल है। अच्छा। चिलगोजरा हॉस्पिटल है। उन्हें के यहाँ से रिपोर्ट भाग के निकलवा के लावा। ठीक है, जैसे कहा था। एका करे ले आओ फिर। नहीं, तुरंते जा। अच्छा, तुरंते? हाँ, ले। ठीक है। ठीक। चला, चला। अरे, फिसिया ना ले, हाँ? आए तो अभी। अरे, 1500 रुपये इहो बनत है। सब जोड़ के लिख लिया ना। हाँ? आए इकट्ठे ले। काम में काम हमका है देते, हमें तो हम बिथर गया ही थे। ए यार, का करी, हम मूस मारा था सवेरे से, 1 रुपये की बोनी ना करवाया। आज वो चला गवा, एक मर गवा। का भाई आया ऐसा नहीं, पढ़ाई किया दिखा ले। आए, आए। विश्वास आया ना? पूरा विश्वास आया। ला एक ढक्कन दवाई, हमें टेंशन के मारे मत दिया। लाओ दवा। डॉक्टर हो? पेशेंट वेशेंट नहीं आवत है यार इसको। जानता है डॉक्टर? हाँ। अबकी सोमवार हमका छुट्टी चाहिए। ए यार, छुट्टी के नाम लेत रहा था हमेशा। का काम है तब तो छुट्टी चाहत रहा था हमेशा। जाए का मिले, हमारा मलवा बुलाए बाटे। यार तू एक काम करा, आज छुट्टी, आज चला, आज मिल के आओ दोनों जने। आज ना आए। हाँ। सोमवार का हम अकेले जाब, तू ना आए। हमारी जाएगी। भैया देखा तो, जोन का रिपोर्ट दे। डॉक्टर साहब। अरे राम हो, देखा था डॉक्टर साहब, एकरे दिलम कितना बड़ा छेद है। तो? ना? अरे, दिलम छेद है, रिपोर्टिया में छेद है। अरे वो है, हम सोचे देख, हम का लिखा है। वो दवाई वाला पर्चो लाया है? हाँ, वही बात देखा तो। क्या देखा डॉक्टर? लेटर डाई कैप्सूल भूलिन गए। चला, हम तो लिख देंगे। कहाँ एक दिन डॉक्टर बन जाते हैं। यार जानता है? हाँ। ये इलाजवा होए ना पाए। आप हम तही करा। जबरदस्ती दे देंगे। कह दे कि तू मरे कि तू बचबे करे। चला। जानता है, जितना मरीज हियाँ आवत हैं कि तू बच के जात हैं, कि तू मरिन जात हैं। चला, एक देख ले। उठा। ले ले उजार, उजार अपन। मैं फूका। ए यार। ये है? डॉक्टर साहब, एका जो निकास नली है, जाम हो गया है। दिखात क्या है यार? देखे छूते कूदे भाग रहा। चल, ए, ए। देखिए, झटका मारता, आग फेंकत गया है। अरे, जब गरम गरम आलू पूड़ी खाए हैं, तो का होई? आई डॉक्टर साहब। जानता है डॉक्टर? एसिड रहता है यार भाई, फारन देखे। निकाला अपन वही औजरवा, और दाना दूध आ खुट खुट करा। नहीं डॉक्टर साहब, ऐसी ना है। चुप बे। यार, लो, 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 लो। का पिटाए ना है का? छुट्टी हो देते पिटाए बिना हमका। चला कल, कल पिटा रहे एकदम। हाँ, हाँ। कह दे, हाँ। आए, आओ। बहुत। अरे जल्दी में करा डॉक्टर, देखा था छटपटाता है। बस, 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 डॉक्टर, निकल गया, निकल गया। ला मशीन, ला मशीन। चला, चला मशीन, चला मशीन। बस, बस। बस, बस। आराम मिला हो? कहो? ए? बेहोश हो गए, बेहोश। आ बैठा, आ बैठा। बेहोश नहीं है? हाँ। आ बैठा, बता, बता इनका का परेशान। कहो? अरे बैठा, अब दवाई ववाई लिख दे, सब आराम हो जाए। यार। हैं? लो, चल बसन का? अब ऐसे बताइए। डॉक्टर साहब। हाँ? कुछ इलाज में टाइम लगेगा? अरे दवाई ले आया है ना, समय तो लगबे करे, भंडारा खाया है। चला ठीक है, तो सुबेरे से हम ये रिपोर्ट विपोर्ट चक्कर में, दवाई चक्कर में बहुत टहरत ही। हाँ। तो नाश्ता पानी ना करे। अच्छा, अच्छा। जाई नाश्ता करे यार। जा करे, जा। अच्छा सुना। हाँ। ले, ले, दूर पान वान में आया। चला ठीक है, ले अब समोसा वोसा ले आओ। नहीं, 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 बस पान है। चला ठीक है, ले आओ। यार कंपाउंडर। हाँ? मर गया यार। यो चल रहा था। यार डॉक्टर साहब। हाँ। 7 महीने से तोरे दुकानी पे हम रहत है, एक मरीज अबे ठीक होइके नाहीं गइन। जितना बता सब मर जाता है, सब। ऐसे ही चले धंधा पाती सब चौपट हो जाई। यार दवाई ववाई में मिलावट होती है का? हमारा लागत है कि पनौती लाग गा है। अच्छा जो निकल गया क्या रहा? हाँ। मोटी पार्टी ना आया है? मोटी पार्टी तो बहुत आया है, ओकरे जेब में देखी मान गड्डी फूला रहन है। अरे मारे पीटे ने फंसा उसा न दे। जानता है? हाँ। वो कानू कान खबरों न हो देम ना, जानत हमीन तू नहीं मरा है। पैसवा ऐंठ ले होए तो बताए होए। ठीक, ठीक। दूसर मरीज यहाँ? अब तो आए ना, वहाँ जाइए। आइए। अरे भैया, बहुत भीड़ रही, एक बीरा पान मिला। बस एक बीरा? हाँ, का करी? झुनझुन का नाम ना बताया? अरे बताए, लेकिन भीड़ रही, वो काम ही नहीं करता है नाम वाम। चला जाता डॉक्टर। और मरीज हमारा कैसे है? मरीज ये तो है, एक नंबर के है। अच्छा। कबला पनवा खाई। राज एक्के बीरा मिला है, काम खाब। ए, तू और हाँ, रात देखत हई, ये मरीज टपक गवा। टपक गवा है का, जानता है का? बता। बिला उला बता देना, बिला। हाँ, बिला। 16,000। ले, फिर 39,000 होई पूरा। ले। हाँ। 40,000 आए पूरा बिल। 40,000? हाँ। वाह, डॉक्टर झुनझुन देखा बार कोड है। हाँ, वो पे कह दिया। पहुँचा डॉक्टर साहब? रुक जा भैया, डावत ही तो पहुँचे। आप देखा, हमरे कदी चला गया। आइए, आइए, फाइनल आए। आइए। हमें ले अपन बिल। अच्छा। जानता है? हाँ। मरीज तो आज चल बसा। कैसे? खैर, उ गत गा। हाँ। हमें ले तू च्यवनप्राश डिब्बा। एका तीनों टाइम तीन तीन चम्मच खाएगा और दो भेली ना। मतलब 40,000 में ई च्यवनप्राश डिब्बा ले। हाँ? तू झोला छाप डॉक्टर है, हाँ? कि केधा गया, हाँ? अरे, भाग, भाग, भाग। अरे, भाग, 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 भाग।